और का पूछत? अरे तो अतनी टाइम यार, कौनो समय है जाए? अब अतनी टाइम समय कौन आइगा है, पहले समझो बात का, कौन समय आवा है? गर्मी आइगा है, गर्मी। तो रिसियात का हो भैया? अरे तो प्रेम से बोल का। अब तू पूछा तो कहाँ जात हो, डिब्बा लिया ना हाथ मा। अब देखा तो हाँ, तो गाइस, फिर से आप सभी का स्वागत है हमारे नए वीडियो में। तो अभी हम अपने घर पर हैं और अभी आज के इस ब्लॉग में अपने गांव का ब्लॉग करेंगे। आप सभी को दिखाएंगे, अपने पूरा गांव दिखाएंगे, मतलब कैसा है हमारा गांव, कितना अच्छा है, आप सभी को दिखाएंगे। छोटी छोटी जो गलियां हैं वो भी दिखाएंगे आप सभी को। तो आप लोग हमारे साथ ऐसे ही बने रहिए और हमारा वीडियो लास्ट तक देखिए। वीडियो में मज़ा आने वाला है और आप सभी को बहुत मज़ा आएगा। वीडियो लास्ट तक ऐसे बने रहिए। और सबसे पहले आप लोग हमें सपोर्ट नहीं करते हैं यार, तो सपोर्ट करिए यार। इतनी मेहनत से ब्लॉग कर रहे हैं हम लोग, तो हमें सपोर्ट करिए। ये देख लीजिए, हमारे गांव के भाई साहब हैं। भाई साहब, कहाँ जा रहे हो? अरे तुमका का लागत है भैया कि हम कहाँ जाइत है? डब्बा लिया ना, और का पूछत? अरे तो अतनी टाइम यार, कौनो समय है जाए? अब अतनी टाइम समय कौन आइगा है, पहले समझो बात का, कौन समय आवा है? गर्मी आइगा है, गर्मी। तो रिसियात का हो भैया? अरे तो प्रेम से बोल का। अब तू पूछा तो कहाँ जात हो, डिब्बा लिया ना हाथ मा। अब देखा तो कि हम कहाँ जाइत है, फिर पूछा तो कि कहाँ जात हो। अब देखो भैया, रिसियान है, काहे रिसियात होत रहा भैया? अब देखो तो। ऐसे तो हमें अब कुछ सीरियस है ना, तो पूछे में बाजो, कहाँ जात हो, कहाँ जात हो? अरे अच्छा तो सुन लियो हमार बतिया। हम ना सुनब भैया, दिमाग ना अतरा समय भर का करत रहे हो तू अबहिन? अरे अतरा समय का सोवत रहे ना, और का गाना बनावत रहे? हो, तो ई कौनो सोवे के समय होए तहार? संझा का हम भैया काम बहुत किया रहे। अच्छा। हाँ, तो हम सोवत रहे ना अभी तक। तो हम सबे काम नाहीं करी थे? अरे काम करत था तो हमें भैया आराम चाही भरपूर। ओहो, आराम करो लेकिन समय से करो। हमार बतिया तो सुनो, का भागत हो? बतिया एक देखो, हम सीरियस हन, पहले बोल देना, दिमाग हमार ना खराब तो बतिया हमार सुन लो भैया, तब जाओ, काहे तो बोलो, परेशान? का तू कहा चाहत हो, ऐठी ना बैठ जाई? अरे ऐसी काहे बैठ जाबो यार? नहीं तो हम बैठ वैसे गंदगी फैली है दुनिया में, गंदगी वैसे का फैली है? और यही सब करबो ऐसी, हमार काहे मतलब है, का करत रहो भाई, मरत रात देर होई करते, बताएं, 20 चक्कर सोवत रहे, सोवत रहे। ओ, तो काहे रात देर तक सोए तू? रात का हम काम किया रहे भैया। अच्छा, हमहू सब काम करी थे भैया, तो अतरा समय और काम करी थे भैया, यही नहीं काम है, और काम रहते हैं। भैया, काहे रिसियात जात, काहे, बतिया तो सुनो। हम बैठ जाई, का बात है भैया? अरे बैठो ना भैया, अतरा रिसियाओ ना, लेकिन का हमार का मतलब, अतरा देर तक काहे सो? काम किया रहे तब का करी भैया? ओहो, काम सभे करते हैं। देखो भैया, स्वयं दिमाग ना खराब करो, हमका जाए। देखो भैया, ये रिसियाई के भाग हैं, देखो तो हमार बतिया ना सुनत हैं, रिसियाई के हैं। देख लो, हमरे आए ना दे। देख लो, हमरे गाँव का ऐसा ऐसा मनई है कि हमरे ऊपर रिसियाइन जात हैं जुड़ते। तो भैया, अब गाँव में नहीं तो सपोर्ट नहीं करते हैं, तो आप लोग हमें सपोर्ट करो और हमार वीडियो अगर ठीक लाग होए तो लाइक और सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। धन्यवाद, फिर मिलब अगले वीडियो में।